चली आज हम, के ईंटा गिरवाए बा हो। बड़ा मस्त ईंटा बा, ई ईंटा बहुत मस्त ईंटा बा। बहुत ईंटा गिरा बा, लाद बनवाइए, 10-20 बिल्डिंग का लगे बनवाइए काहे? मस्त ईंटा बा, अच्छा तो भैया हमारे बनाई के आगे। खेल ली कुछ, बड़ा मस्त ईंटा बा हो। कमजोर बा, हमरे घर से ताकतवर एनकर ईंटा हो सकत भला। रुका, फोड़ के देखी थे। काय का फोड़, अरे, ईंटा गिर गई। क्या फोड़ी क्या भाई, का दिखावा थी एकदम। कैसे? ईंटा में ज्यादा कुछ दबा ना निकले। अब और फोड़, अब आराम पूरा फोड़ ना जाए कि बताया, अल्लाह से बस पूरा फोड़। का फ्री में आई बा, काई के बा? बैठा है, फोड़े के बा, पैसा नहीं लागत, काई के बा? का पैसा ला? ई का कुल ईंटवा को फोड़? अरे तू ईंटा गिरवाए है हो? नहीं, नहीं गिरवाए, पैसा गिरवाए, घर बना दे, समझा? एक बार ईंटा फोड़े बैठा है। देखत रहे मजबूत बा कि नहीं, ईंटा बतावत हूँ। अब भट्ठा वाले का नहीं देखा था, मजबूत बा कि ना? तू हमारी ईंटा बैठा कुछ फोड़ फोड़ भाई ना आवत है रोज। अरे भट्ठा वाले चूतिया होत हैं, चूतिया बनाओ, हम बतावत है ये का होत है। कौन चूतिया? देख ओकर फोड़ के दिखा चल। नहीं, तो हमारी ईंटा ना, 100-200 ईंटा फोड़ देबे तो बताऊ। हमारी ईंटा ना तो फोड़े के जा, तू अपन ईंटा फोड़ के दिखाओ उन सबके। आगे नीचे फोड़े, जना फ्री में धरा बाई जा जाबे। का करी, चार दिन से रखब मन का रखब ले। तोरे जगह जमीन रखे क्या? रखे अपने घर से, चाहे 1 महीने लागे, चाहे 10 महीने लागे। हम सोच रहे तार का मुँह तनी सरल करा दी। हमार का मोरा सरल करा, समझा? तू नीचे देखा थे चारों ओर एकदम फोड़ फोड़ कुल धइला है। तू का कुछ फैला है, ये बा हमार? कुल घर बनाए रहे खेले भी जा। घर आओ तुम बनाओ। बस ऐसे बनवे के तो भाग जा, बना रख दिया बा। जब तो ओकर नहीं बनावे तो हम डेली बना ले। झूठे कुल ईंटा खराब हो, पैसो जात हर। हाँ, फ्री में पाए है तो चाहे जब उठा के ले चला जाबा। का करी हम? पैसा इतना लगाए तब आवत है, ऐसे थोड़ा फ्री में आ जाए। इतना पैसा कहाँ रखा तू, तू पैसा? अच्छा, जाए यहाँ से। हम कहे तो कहीं रखी पैसा, तो उससे का मतलब? ये पैसवा देखा करा, हमारी जो देखा करा। दिन दी का तारीख सुबह का हुआ? नहीं महाराज जी, नहीं के, हम गिनवाई का आवत है। आप चली, अब घर, तू भी बैठी रहा, हम जात हई। तगवा निचवा देख के जावा करा। आप अपना वीडियो बनाई, जना देखत होई अब आज। कहाँ हुआ तू बैठा है? बनाई यार पूरा, अब ये घर बनाई ना, तब तो ये बाहर। अखिया तोरे हरिया तक ही आए। ई कहाँ, कहाँ धरा था? फुलवा देखा था पेड़वा के, हम कहाँ धरा था इटवा को? अरे बहुत देखा, तू आन्हर होबू। आन्हर है। देखना तो गाड़ी आते तो फूल ना सब पहले इधर तक भाई आवत है। जौन उ गिराए रहे, उ रखे हैं, हम ना रखे हैं। तो तू काहे धरा था फुलवा पर? उ जब गिराए रहे, पहले से एकदम ऐसे रहा। का देख रहा है, करे ना मार खाई जाबा, समझा कि नहीं? नहीं तो उसी चला जा, हटा यहाँ से हटा। कुल फूल एकदम कुल देखा, ये कुल कचर फचर धई ना आवत है। लड़के भरा से एकदम नाम से। तोरे कुछ समझ में और आवत है? का, लड़के ना ही का सियान है? तो देखे क्या जोड़े के ना कुछ फूल पानी दे के दिन भर, तो धई ना आवत है, अब तक फूला तो नान नान ये। जितना बचाई थे ना, उतना का बौराई ज्यादा चढ़ रहा तो है। ईंटे लगा, फटा जल्दी फटा। हम जात है, ईंटे लगे, बहुत मत बनाए। चलो भागन से। आ, यही ईंटे लगे एकदम परेशान कहीं ना आवत है नहीं। तावा में लागत है, ईंटवा कुल उही में से ले आई है, का आई? ई कुल ईंटा बतावा, कुल ई कुल जोड़ जोड़, कुल खेले बिदल या इधर उधर, कुल ईंटा हम उठा उठा ले जाई। अरे, जैसे तय सोचे तुम्हारी ईंटवा कुल का होई, एकदम ईंटवा हमार कम हो गया था। पूरा गांजा है, खाई तो माउथ फेंक देबे उनका। माउथ फेंक रहे, कल जे में ना, तब देखी तो केतना लेवल लागत है। और सोचे था, इनका सामान ना खराब करी, ना खराब करी। हम और कुल ऐसे फेंक फाक के, ऐसे कुल चली जाबे है। तो कुंवरा कतौ का तो हमारी इज्जत मारत है, जब ऐसा आज देखी तो पता लागे, मऊ कुल के फेंक के मऊ हट लेबे करत। जब हो तब आज की नुकसान कहीं ना आवत है। हम तो सब लागत है, इहरो कतौ कुल करे हैं। ईटा चारों ओर के नीचे ईटा कुल मार देखात आते हैं। मना खात ना, कोई कुंवरा उठा के ले जाए, ओरे के फेंक दे हैं। एमे संतोष मान जात। अरे, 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 कैसे मार तोर फेंकत हुआ? तोहरे बड़ा माया लागत, कुंवरो का, या जो जन भादो का ना माया लगता है। हाँ? तोहरे को नीचे मार के, हम खेले वाला है क्या? अपने हुआ से अपने मार, मार के मार ले जात है, कुल अपने घर से लिया है, तारी के को हमें ना है। वही बात है, हमारा कुल नहीं चीज बा, कुल ये तीन तार होंडा ही क्या हवे, हमारा दूसर हवे। भाई होंडा ही क्या? कहा कुंवरा कौन? वही ना मुँह बतावा, कौन कुंवरा है ई कहा? बासमती चावल के अब बासमती। हवे। चावल वाला के पूरा देखा, बासमती चावल बताओ। तो हमने पड़ोस का है, का मतलब है, अभी मोरी माँ को कुछ बता। तोड़ फेंक देबै, से उठा के फेंक तारी देबै। तो कुछ फोड़ जाला वही का था, एक का गोल न बन पाए। हाँ, फोड़ नहीं हुआ, फोड़ के दिखाई दी है, समझा? कुल उठाई ले जा, कुल घर में उठाई देबै, चाकू वाला कुछ। ऐसे धर देबू? फिर नुकसान कर रही, अपन आहे तार ते बाहर पोरो रखा है ना, धरिए तोरे के हम आग लगाई देबे रखिए। चल जाए पोरो। हम पूरा आन बचावे जाऊंगा। अब दूसरे के तो एकदम कुल चारों तू ना ये हुआ अपन बचावे, हम तो चलो ता फोड़त रहा, तू तो हमार पूरा फिर बिगाड़ डालू। फोड़े ना है, फोड़े ना है, फिर यहाँ लिए के कुल गाजी है, कुल खेला खाई ही आई के। खेले है, वो हमार ईटा हवे। हवे तो कहाँ ना लिखी है, तोहार हवे। रुका, तू हमार पोरो खिंचाल ना, रुका, देखा बात आका देखा, करी था। आवा देखा। बल इसे खिंचा के पूरा। आए है। चली। का पूरा बालू ना खिंचा दी ने तो बताई ना। हमारे खिंचाए ने, हम खिंचाई। हे देखा हे, कागज रहा कहीं भाई खटका भाई सही हो जा, बस समझा के नहीं, बलू के देखावा ना हो रहा। क्या बोलता? एकदम हरकत मार लेवा करा। तो हमार का पोरा कुल छिटका दू, मौ छिटकार दे। तोरे घरे वाले के हम देखब ना, वही मारब सही हो जाबा, गिर जाबा। ऐसे मार देबू, हमार दादी है ने उठा पटक देही। तोहरा दादा के नहीं अच्छे। ना हटे। दादी घर से पूजा रहा थी। यार वो कोई ईटा उटा कुछ करे, हम बालू छीटे, बालू पैसे नहीं लागत का, तो हम कुछ छीटे है का, तो बालू ईटा रोरिया को मिले है। भले मिले है। पैसा लागत, वैसे थोड़ा हुआ था बालू जा। पोरवा पैसे से बचा, खाई देबू, सड़ाई देबू, के ले हमार पोरा। जा, ये भाग जा, भागा, भाग जा। जा खाई। हम जा रहे हो, तुम्हारे सब नाश्ता ही खाई ना आते। कुकुर बिलार छीटते हैं, ले आई हम कुकुर बिलार है हम। कुल बा चारों ओर वहाँ को पूरा एकदम खराब पइना हन बालू। हम बचात बचात एकदम परेशान होइ जाए। कतौ ईटा, कतौ बालू। कानी कहाँ से लड़किया जन्मा बाटे हैं। चली, अब आई ना, सब काम साफ सुथरा के छूटे, तो हम चली अपन बनाई, अपन साइकिल चढ़ाई ने आज, आज हम अपन साइकिल पर कुछ चढ़ाई दे, माऊ अपन साइकिल चढ़ा भी दे बनाई आज। आ देखा, जौन चक्का चक्का चढ़े ना, मार तुरंते चढ़ गया। जब नीचे लाइक उतरा ना, पता नहीं कैसे आए थे, बताओ। ये ईटवा के तोहरा पीछे ज्यादा उ रहा था का? हाँ? का भा? जब हो तब तू हमरे ईटा कुल बने हवाई अड्डा ये उतरे का, तो जहाज आए उतरे का ईटवा? अरे रखी हवाई अड्डा उतरे रहा कल। ई जो तोहरा उतरत है? अरे काले उतरा रहा जहाज यही पे भी और बनावत है हम। एकदम बनाई ना कुल ईटा मांगू, कुछ सरिया वो धोवाओ तो है, समझा ही क्या कुल हम जितना काम लागे। ऐसे धोबू? जब जाने का हमार तो गिरा था, हमारी 10, 20, 40 से ताल लड़कों में एक हमार कुछ ठीक है। तो आज रगड़ी के रखा, काहे ईटे वाला? काहे रगड़ी? तो मना कहा कि तो खूनी काहे खाई, समझा? ऐसे खून देबू? काहे ना दादी मार? तो का खून दे। दादी का मरी। दादी का देखे आवत है, का नुकसान हुआ था हमार? अगर दादी आ गई ना भाई, तो जंतु ना चाहत का होए, मारे जान बोंगड़ा ना। तो खेले के तो जगह ना रहते, इनके हमरे आवत है दादा। भले आवत ही दौड़े, सुन, ऐसे तू बोलत रहा ना, हम तबाह हो जाब। अब भाई घेर के गिरा के सही मारा सही जाब, ना तो उतर जाओ। अरे हमारा हाथ दे, भगवान मार दिया। तो वो ना, अब भगवान, डर गया ना, डर बैठ गया। अरे तो बैठा, बैठा, पैसे बैठा, का करबू? मरी का आज छुआ दे, समझ नहीं आया। अरे, आग लागे तोहरे ऐसा चीज। उतरा, उतरा जल्दी से, उतरा जल्दी से। आग लागे क्या भी? आग लागे, पैसे नहीं लागे, आग लगाओ था नीचे नहीं। भाग ये तुम मारो सब जो, हटे ऐसे। भाई, अब आई ना तो बताए ना तोहरे नीचे के। का? कल तुझे मैं उठाऊंगा था। भले उठाऊंगा था। का था? का कहीं कुली जो दे दे तू अब कुल बिछा दे सड़क, अगले तो तुमको प्रधानी लड़े बा, जीते बा। अच्छा, तो दे दे, सड़क बिछा, बिछा, फ्री में दे, काई तू? अरे, जब फिर आए ना, तोरे घर का अंदर बिछवा दे दो तीन सड़क। हाँ, दे रही हूँ, बिछवाया, खत्म है, चला। अरे नहीं, सड़क ये बिछ जाए ना। अरे, चला, हम बताओ। अरे, तो कहबू तोरे घर में बिछवा दे, कल दू, दू, तीन हमारे घर में रहा बिछवा, हम पूरे पलस्तर करवाए दे, गिट्टी डलवा, चला। भले एक कई दिन सड़क बनवा अरे, हम आगे गिरा, हम प्रधान ओके जा बिछवाई, समझे? ओके गिरवाए अपना भी जा। अब उधर के हम ना, इधर के आधा बनाई देब, उधर के हम आधा अलग बनाई देब। अच्छा, आप अपने सुविधा देखा, समझे? हमारे और का? ऊपर ज्यादा सड़क बने, बतावा तो कुल बने दे हमार। तहार कुल बने। और पैसा दे दे तो हम तो गिरवाई दे, खुदे का करे हमार लेबा। का थे है, यो ले ले तो जौन है घर के गिरवाए हो। का भट्ठा बीजा खत्म हो गयो का? ई ईटा तुम्हें देखा हमरे। अब जाए हम मूड़े लाद के लिए आई 40 ईटा भट्ठा से। और तो ट्रैक्टर ले जा, तू का कर ले जा? का करी ट्रैक्टर? आ रे खाई, अब हम मस्त ईटा कहाँ बनाई दी? एक, बने ना। अरे तौ आए ना, जहाँ घाटे बाटे, अब फिर मंगाऊ हम अपन। चला। हाँ, तू तो काम बढ़ाई के रखता है, एक दिन में चार दाईं। इतनी बड़ी सड़क सड़क बाटे, इतना ईंटन तोहार हो जाए का हमार लिए? फुलवा ले लेते उखाड़ के, काते हमका घरे बोल बने। फुलवा लगे खाता। अरे! तू एकदम नासी है, चला। अरे छोड़ा हमका। नहीं, तू हाथ फूले के वाली जिन जाओ। एकदम नासी है। पनिया का रे, जब तने ने मगर लइके तब तार ज्यादा होता। हाँ, जा, तू हटा। 4 बजे के तुम्हारा नुकसान करता, तो इज्जत छोड़ दो। अब फूल उल कहत रहबा, मस्त रहबा। अब ई क्या मांगत था, सड़क दिखाओ दीजिए। एक तो मान लो तोड़े नहीं देंगे, तोड़ दी का, ताकि तू दू ट्रैक्टर आराम से आ सके, हाईवे बना दी। बड़ा तोहरे जान तोड़ के देख ले, ओकर मजा तोहरे मिल जाए। आ देखा, समझा? आ चिंता तोड़े है या। हाँ, तोड़े है, तो कच्चा रहे तो कुछ नहीं तोड़े है। का है, आधे है, तोड़ दे, तो हाईवे से बनाइए, तो आ जाए, सरल हो जाए। बड़ा हाथ लगती है का? अब खेतवा लेबा सबके आज के हाल तो बा का? हम खेत ना हड़पे केहू के। हाँ, हाँ, लाइन खेत उतना देबे, जितना हिस्सा रहे उतने देबे। अरे, जब जरूरत पड़े, उखाड़ उखाड़न जो बनाई हुआ अपन। जो चीज बन जाए, उखड़े बीजा बनत है, वो हमेशा के लिए हो जाता है।